प्रिया, ए प्रिया। का बे मम्मी, हरदम प्रिया प्रिया चिल्लात रहत हो? तोरे एक रहाइश नहीं होते, शांति से बैठ जाओ। अरे हमार बिटिया रानी, काहे गुस्साती है? यहाँ देखो तो बर्गर लेके आए हैं, खाई लो जल्दी से। अरे वाह, माई बर्गर लेके आई बा। माई, हमहू लेब बर्गर। कितनी बार तुमसे कहेन कि हमका माई ना कहा कर, हम तहार माई ना होई, तहार माई मर गए हैं। और तुहू मर जाती तो बढ़िया रहते, चली जाती अपने माई साथे। यहाँ बैठी हो हमका भूजे पकावे ताई। और काहे दी बर्गर तुहे? के हो तुहे? चुप्पे चली जाओ, नहीं तब तुहे मारब, सही हो जाबू तुम। माई, ऐसन काहे कहत हो? आखिर तुहे माई न कहबे तो केका कहबे? या देखो, आखिर में हमार बिटिया चली नहीं गई यहाँ से। ये नटुल्ला जहाँ रही है, वहीं बिगाड़ के धरे रही है। ये हमरे बिटिया के खा पिए बनाए देख सकती हैं, नजर लगाई दी है, टोना लगाई दी है, पेट झरे लागे वकई। माई, हम तो कुछ कहबो नाय करेन है। तै का कहबे, तै हमरे छाती पे चढ़ के मूंग दरती हो बस। और जाए के कुल काम कई लो, बताई देती हूँ, बर्तन माजे के परा बाय अबहीं। या देखो, यहरी लोटा परा बाय, यहरी बर्तन परा बाय, न झाड़ू लाग बा दुआरे पे, न सैतना परा बाय चूल्हा पे। का करत रही हो तुम? हैं? सखी सहेलर के लगे बतलात रही होबू, या यार दोस्त से बतलात रही होबू? नाही माई, गेहूं पछोरत रहेन, आटवा खतम हुए वाला रहा। जाइत हन बर्तन माजे। ई लौंडिया से का जानी कब फुर्सत मिले, भगवान इहो को उठाई लेते हो। मनहूसियत फैला के रखे बाई। का भवा बिटिया? कुछ ना बाबू, का भवा हमें? आई गए खेते से? नहीं बिटिया, तू रोत रही का? आँख आँख सूजी बाय तहार। नहीं बाबू, सोत रहेन है, तो अबहीं उठ के आएन है। हमें पता बा बिटिया, तहार महतारी कुछ जरूर कहे होइहैं। आखिर सौतेली हैं तो सौतेलापन व्यवहार तो करबे करिहैं। तू कितना हमसे छुपाउबू, लेकिन हम बाप होई। का भा बाबू, कुछ कहत है का? नहीं बिटिया, कहत रही कि जा एक लोटा पानी ले आवा और गुड़ ले आई थोड़ी के। ठीक बा बाबू, लेके आइत है, बैठा ही खटिया पे। भारत में कुल कितने हाई कोर्ट हैं? भारत में 25 हाई कोर्ट हैं। जय जवान जय किसान का नारा किसने दिया था? जय जवान जय किसान का नारा लाल बहादुर शास्त्री जी ने दिया था। वर्तमान राज्यसभा में कितनी सीटें हैं? वर्तमान राज्यसभा में कितनी सीटें हैं? वर्तमान राज्यसभा में 241, नहीं, नहीं, 245। हाँ, वर्तमान राज्यसभा में 245 सीटें हैं। वर्तमान राज्यसभा में 245 सीटें हैं। पूनम, ई का करती हो? पढ़त हो तू? खाना कब बने? नाही बेटी, खाना बनत बा, चाउर होइ जाए बस, अब रोटी सेक दे, सब्जी होइ गए बा, और दाल बन गए बाटे, अब्बे लेके आइत है खाना। रुको, अब्बे मम्मी से बताइत है, अब्बे कहि देब मम्मी किताब पढ़े बैठी हैं, खाना ना बनावती हैं, इतनी जोर से हमरे भूख लागी बाटे। बस बिट्टी, लेके आइत है हम खाना, माई काहे बतावे जात है हो? खाना तैयार होइ गए बा, बस लौटा है, दो रोटी सेक ले बस जल्दी से। बताउब तो है, जब तक तुहे तुरवाउब ना, तब तक तू सुधरबू ना। का हो नटुल्लो, तू हमरे बिटिया भगाई हो हियाँ से? कहूँ खाना ना दिया भाई, जा जौन करत हो कइयो, हैं? तू हमरे बिटिया खाना ना दियो? नहीं माई, हम ई ना कहेन, हम कहेन बिट्टी दुइ ठे रोटी सेक लेई, बस लेके आवते हई। पता नहीं गुस्सा के चली गई नहीं, छनछनाते। अब तू हमसे जबान लड़ाऊ, हैं? तो किताबा लेके बैठी हो तू, पढ़े लिखे, कलेक्टराइन बनबू तू, मास्टराइन बनबू तू, हैं? हाय मैया। ना, और तो लिया। अरे मोरी मैया। अरे मोरी मैया। माई, आज तोर बहुत याद आवत है। काहे छोड़ के चले गए माई हमका? बेटी बेटी कहि के तनिक बोलवा तू ये माई। बेटी बेटी कहि के तनिक बोलवा तू ये माई। कोरवा में लइके दुलारवा तू ये माई। कोरवा में लइके दुलारवा तू ये माई। सुआवत के बेरिया हम लोरिया सुनावा तू। सिरसा तो हम अचरा ओढ़ावा तू। अपने ही हाथ से खियावा तू ये माई, अचारा से बेनी